बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। प्राइमरिया में नाय, प्राइमरिया में नाय। हे बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। गुरुजी पढ़ी लिखी के आवे, बड़े मेहनत से पढ़ावे। हो गुरुजी पढ़ी लिखी के आवे, बड़ी मेहनत से पढ़ावे। शंका पाला ना, हो शंका पाला ना अपने जमीरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। हो बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। हो बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। बदले लोगवन कई आवाज, तबई सुधरे समाज। हो बदले लोगवन कई आवाज, तबई सुधरे समाज। गरीब लुट जइहैं, हो गरीब लुट जइहैं ना त पटीदरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। गरीब लुट जइहैं ना त पटीदरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। ओ बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। ओ बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। लड़कन का मिलई खाना कपड़ा, नाही बाटे कउनो लफड़ा। लड़कन का मिलई खाना कपड़ा, नाही बाटे कउनो लफड़ा। हो जिंदगी बन जाए पढ़ के सरकरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। हो जिंदगी बन जाए पढ़ के सरकरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। हे बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। केहू के बात माना आवा, कदम आगे बढ़ावा। ओ केहू के बात माना आवा, कदम आगे बढ़ावा। नौकरी मिली तब, नौकरी मिली तब, नौकरी मिली तब प्राइमरी मास्टरिया में, पढ़ब नर्सरिया में नाय। हो नौकरी मिली तब प्राइमरी मास्टरिया में, पढ़ब सरकरिया में नाय। हे बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। हे बाबू नमवा लिखाई द नर्सरिया में, पढ़ब प्राइमरिया में नाय। भैया बहिनी, कैसे लागा आप सबका हमरे कल्लू भैया का ई प्यारा सा सामाजिक गीत? नीक लाग होए तो कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और हमरे सभी भैया बहिनी लोगन से हमार यह रिक्वेस्ट बा कि आप सब जने अपन प्यार, सपोर्ट, सहयोग ऐसे हमेशा हमरे चैनल से बनाए रह जाइए। और बहिनी, आज हुए संडे, यही मारा आज हम आप सबके बीच में लेके आए गए कमेंट वाला वीडियो। तो भैया बहिनी लोग, जितना भी दर्शक भैया बहिनी कमेंट लिखे हैं हमरे चैनल पर, सबका नाम वसरी वसरी अब्बे हम सुनाउब और सब जने अपन अपन नाम सुने ताई तैयार हो जात जा। हाँ जीजी, इतना प्यार से हमरे दर्शक भैया बहिनी लोग कमेंट लिखाथिन और अपने सबका मौका ना मिले कि भैया बहिनी लोगन के कमेंट पढ़ा जाए, उनके सबका नाम लिया जाए, लेकिन आज समय मिल गवा जीजी, आज जरूर अपने दर्शक भैया बहिनी का नाम लिया जाए और कमेंट भी पढ़ा जाए। अरे दखिनहा बहिनी, इतना दिन के बाद आए हैं, तो जितना भी दर्शक भैया बहिनी लोग कमेंट लिखे हैं, सबका नाम जरूर आज बोला। रही बात कमेंट के, तो दर्शक भैया बहिनी लोग चैनल पे भी कमेंट जाके पढ़ सकत हिन। ई बात सही कहती है जीजी, अगर नाम लिया जाए तो सबका लिया जाए, या कमेंट पढ़ा जाए तो सबका पढ़ा जाए। इससे अच्छा बा जीजी, नाम सबका ले लिया जाए, कौनो दर्शक भैया बहिनी रिसियाई ना। अरे नहीं नहीं ललका बहिनी, बिल्कुल नहीं, हम अपने दर्शक भैया बहिनी लोगन का बिल्कुल ना रिसियाई दिया। 3-4 महीने से बहिनी कुछ प्रॉब्लम चलती बा, यही हमारा वीडियो वीडियो तनी ढंग से नहीं पड़ पावत बा, तो आप सब जने एडजस्ट करके देखा करें वीडियो वीडियो। तो चला हो ललका दखिनहा बहिनी, शुरू हो जा। और जितना भैया बहिनी लोग चैनल पर कमेंट लिखे हैं, सबका नाम आज तू गोहराई दिया। हाँ, पूरी दुनिया जहान का मनई सुन लिए कि आंचल कार्टून कॉमेडी चैनल पे केतना केतना दर्शक भैया बहिनी का वीडियो देखत है और केतना दर्शक भैया बहिनी का प्यारा प्यारा सा कमेंट आवत है। और का जीजी, काहे न पढ़ा? तनी जोर जोर से बोली बहिनी, तौने सुनाई पड़े अमेरिका इंग्लैंड ले। अब जनी तनी गौर से सुनत जाए आपन आपन नाव, हाँ। तो बड़की वाह सविता तिवारी बहिनी, वाह! बहुत अच्छा लाग आपके कमेंट पढ़ के, बहुत प्यारा कमेंट लिखे हैं आप। और आप हमरे चैनल का हर वीडियो देखत हिन, हर वीडियो पे कमेंट भी लिखत हिन, तो बहिनी बहुत नीक लागत है। आपन प्यार, सपोर्ट, सहयोग ऐसे बनाए रखियो और जुड़ी रहो रेगुलर हमरे चैनल से। और सविता तिवारी बहिनी के साथे साथे आप सबही दर्शक भैया बहिनी लोगन का सावन के और सावन के साथे साथे आवे वाले हैप्पी रक्षाबंधन का ढेर सारी शुभकामना। हाँ, हाँ, हम जानत हई बहिनी लोग अपने भैया के राखी बांधे जाए तैयारी में लागी है। और का बहिनी, के साड़ी खरीदत बा, के चूड़ी खरीदत बा, के ब्लाउज सियावत बा, एकदम तैयारी में लाग गई अपने बहिनी दीदी लोग। काहे ना लाग जाए बहिनी, साल भर के बाद एक ठो त्योहार आवत है भैया बहिनी के रक्षाबंधन, जौन की अपने देश के सबसे पवित्र, सबसे पावन, सबसे सुंदर त्योहार हुए। सही कहे दीदी, रक्षाबंधन हमहू बहुत नीक लागत है। ये जान लिया, नीक तो जौन लगबे करत है, पुरहर कमाई हो जात है। हाँ, हाँ, पैसा मिलत तबे तुहे नीक लागत है दखिनहा। ए जीजी, काहे नाय? पैसा मिले, गिफ्टियो मिले, साड़ियो मिले, और लड़का बच्चा लइके जात ओनहु कपड़ा मिलत है, बढ़िया तगड़े दान दक्षिणा मिलत है कि हुआ। अच्छा, एकरे माने भाई बहिन के इतना पवित्र त्योहार का तू सब जनी लेन देन का साधन बनैले है। अरे जीजी, काहे हमहिन का कहती है? पूरी दुनिया में बहिनी दीदी लोग तो जात ही यही मनसा से कि जात है भैया के राखी बांधे तो साड़ी मिले, गिफ्ट मिले, पैसा मिले। पूछ लिया, चाहे सब जनी से पूछ लिया। का है बहिनी दीदी लोग, सही कहती बा दखिनाही? इहे सब जनी सोचा थी कि जात है भैया के राखी बांधे तो ढेर कुल्ले दान दक्षिणा मिले, साड़ी मिले, रुपया मिले, इहे मनसा लइके जात जात ही राखी बांधे। अरे जीजी, सब बहिनी दीदी लोग ऐसे ना है, लेकिन कुछ जनी जरूर ऐसे हैं, जौन इहे सोचत हिन कि नैहरे जात है राखी बांधे, अबकी तगड़े कमाई होई जाए। अपना 100 रुपया के मिठाई लइ गए रहे जीजी, लेकिन इहे सोचत हिन कि भैया हमें 5000 वाली साड़ी दिए। नाही बहिनी, हम तो जाई थी अपने भैया के राखी बांधे, तो खूब भगवान के मनावत दनावत जाई थी कि हमार भैया भतीजा सब सुखी रहे, अच्छे से रहे, भगवान उनके सबके हर इच्छा, हर खुशी पूरी करे, हमेशा वे सब जने खुश रहे। अब बहिनी, रेशम का धागा लेके जाई थी, बांध दी थी, चंदन लगा दी थी, अपने भैया का आरती उतार ली थी, रसगुल्ला खवाई दी थी, पानी पियाई दी थी। ओकरे बाद बहिनी हम ई ना कही कि लाओ भैया हमें नियग चार दिया। हम तो बस इहे मनाई थी बहिनी भगवान से कि हमार भैया भतीजा सब सुखी रहे, सलामत रहे, जौने हर साल हम रक्षाबंधन के आई, अपने भैया भतीजा के राखी बांधी। और का जीजी, केतना नीक लागत है रखिया के दिना, जब सबके बहिन बिटिया आवत हिन सबके घरे रक्षाबंधन बांधे। अरे बहिनी, पहिले रहत रहा है, नाग पंचमी के पहिले से सबके बहिन बिटिया अपने अपने नैहरे आए जात रही। यह जान लिया, गाँव में बिटिया बिटिया देखाती रही नाग पंचमी के दिने। इतना नीक लागत रहा बहिनी, का बताई। और झलुआ, झलुआ तो पूरे गँउवा में, यही टोलवा, वही टोलवा, बगियावा में, सब जगह बहिनी झलुआ पड़ल है। निबिया में, जमुनिया में, बरगदवा में, सब जगह झलुआ पड़ल है। अरे जीजी, बहुत मजा आवत रही हुए ना। और का बहिनी, यह टोला बिटिया वह टोला जाए झलुआ झूले, वह टोला बिटिया वह टोला जाए। तब बढ़िया नई नई साड़ी पहिर के, नवा नवा मेकअप करके, सज बज के जाए देखावा एक दूसरे का। हाँ, देखा हम केतना पहिरे ओढ़े हई। अरे जीजी, अब तो झलुआ वलुआ सिस्टम खतम होइ जात बा। अरे ललका बहिनी, का कहती है, अब की तो हमरे टोला में एक्को झलुआ ही नाय परा रहा, कहूँ नामो निशाने नाय। अरे बहिनी, अब तो नाग पंचमी अंचमी तंचो जनाबे नाय करत, लगबे नाय करत कि कौनो त्योहार होए। हाँ बहिनी, पहिले रहत रहा, 3-4 दिन के पहिले से पता लग जात रहा पंचमी आए वाली बा। अब तो बहिनी नाग पंचमी एक दिन नाय जनात कि नाग पंचमी होए। हाँ जीजी, सही कही, वह अपने अपने घरे बनाए लेइहैं, खाए लेइहैं, और वही घरे में मेहररुआ घुसरी रहिहैं, वह मोबाइल चलइहैं दिन भर। अरे बहिनी, यह मोबाइल भतार काटी त कुल कमवे गड़बड़ुआए बा। जब से सब मनई मोबाइल के ज्यादा इस्तेमाल करे लागे बहिनी, तब से ई त्योहार ओहार के कौनो महत्ता ही नाय रह जात बा। जितने मोबाइल में बिजी रहे सब मनई बहिनी, उतने सामाजिकता खतम होए है, जान लिया। अब तो बहिनी घर भर में जितना मनई रही है, सबके लगे मोबाइल रहत है, सब वही मोबाइल में घुचुर घुचुर किहे रही है, दिन भर घुचुर घुचुर। अरे हमेशा मोबाइल में ना बिजी रहे चाही, तिनची आसो पड़ोस के मनई से बोल चाल लिए चाही, गाँव देश का हाल खबर ले लिए चाही, घूम टहल लिए गाँव में। देखा भैया बहिनी, हमरे मन में जौन रहा ओका हम कह दिहन। अब राम जाने तोहरे सबका नीक लागत बा, बेकार लागत बा। नीक लागे तबो, बेकार लागे तबो, कमेंट में बतावत जाए। हाँ, नाही तो। अच्छा, ला हो ललका दखिनहा बहिनी, नौवा लिया अपने दर्शक भैया बहिनी का, नाही टेमियो होइ जाए अब। तो जीजी, जितना भी दर्शक भैया बहिनी का प्यारा प्यारा कमेंट आए बा, सबके नाम हम लिया थे लाइन से। और सभी दर्शक भैया बहिनी खूब अच्छे से ध्यान से सुनत जाया। और एक ठो बहुत प्यारा कमेंट आए रहा सुनीता बहिनी के, और अखलाक अहमद भैया के बहुत प्यारा कमेंट आए रहा, पारुल सिंह बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, दीपा मिश्रा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, और कांति शुक्ला बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, अंजू सिंह बहिनी बहुत बढ़िया कमेंट लिखे रही ही, और प्रीति वर्मा बहिनी हमेशा की तरह अबकी भी ढेर सारा कमेंट और बहुत बढ़िया बढ़िया कमेंट लिखे हैं। और जिला अयोध्या से हमरी मनीषा वर्मा बहिनी और विशाल वर्मा भैया का बहुत प्यारा प्यारा कमेंट आए रहा। और हमरे दोनों भैया बहिनी लोग हमरे चैनल का वीडियो रोज देखाथिन और कमेंट भी लिखाथिन। तो जितना भी दर्शक भैया बहिनी हमरे चैनल का वीडियो रोज देखाथिन और रोज कमेंट लिखाथिन, उनके सब जने का तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया बहिनी लोग, अपन प्यार दुलार सपोर्ट ऐसे बनाए रखत जाया। जल्दी आप सबके बीच में अच्छे से अच्छी कॉमेडी लावे के कोशिश करा जाए हमरे सब। आगे केके केके कमेंट आए बा, जल्दी जल्दी देख लिया जाए आप सब। रागनी ब्रजेश तिवारी भैया के बहुत प्यारा कमेंट आए रहा, रवि वर्मा भैया के बहुत प्यारा कमेंट आए रहा, और साथे साथे रवि शर्मा जिला रायबरेली से बहुत प्यारा कमेंट लिखे रही। और हमरे रवि शर्मा भैया जिला रायबरेली वाले जितना हमरे चैनल का वीडियो बा ये महीना का, सारे वीडियो पर एक एक कमेंट लिखे रहे। तो रवि शर्मा भैया जी, बहुत बहुत धन्यवाद आपके, हमरे चैनल के पूरा वीडियो देखे का और हर वीडियो पर कमेंट लिखे का। तहे दिल से भैया बहुत बहुत धन्यवाद आपके। जितना भी भैया बहिनी हमरे चैनल के सारा वीडियो देखाथिन और सारे वीडियो पर कमेंट लिखाथिन, उनका भगवान हमेशा खुश रखे। जितना भी दर्शक भैया बहिनी हमार वीडियो देखत हैं, भले ही कमेंट ना लिखते, उन्हों सबका ईश्वर हमेशा खुश रखे। बहुत प्यारा कमेंट आए रहा SMD के भजन चैनल से, और बहन जी हमरे चैनल के पूरा वीडियो देखाथिन और पूरे वीडियो पर कमेंट लिखाथिन। तो बहन जी, बहुत बहुत स्वागत है आपका, बहुत बहुत धन्यवाद प्यारा सा कमेंट लिखे का। मारूफ अहमद भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा। और भैया बहिनी लोग, आप सबसे बताए बहुत खुशी की बात, जिला रायबरेली वाले रवि शर्मा भैया जी यक्के दिन मा यानी कि आज लिखे हैं 105 कमेंट। हाँ बहिनी, सही कहत है, 105 कमेंट। तो रवि शर्मा भैया, आपन इतना प्यारा सा सपोर्ट दिए का बहुत बहुत धन्यवाद आपके। भगवान आपका स्वस्थ रखे, मस्त रखे और हमेशा खुश रखे। कि तो हमरे प्रीति वर्मा बहिनी रिकॉर्ड तोड़े रही कमेंट लिखाई में, कि तो मारूफ अहमद भैया आज रिकॉर्ड तोड़ दिहिन। बहुत नीक लाग भैया, प्रीति वर्मा बहिनी कमेंट पढ़ के एकदम मन खुश हो जात है। और आज आपो कमेंट पढ़ के एकदम मन खुश हो। और जिज्जी अजय कुमार भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा, मीनू देवी बहिनी का बहुत प्यारा कमेंट आए रहा, सविता तिवारी बहिनी का बहुत प्यारा कमेंट आए रहा, मोहम्मद मुकीम भाईजान का बहुत प्यारा कमेंट आए रहा, सुजीत अग्रहोरी भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा, आशीष चौहान भैया का बहुत प्यारा कमेंट आए रहा, रूपा सोनी बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, करिश्मा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, अंतिमा सिंह बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, सैयदा बेगम बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, वर्षा उपाध्याय बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, श्रेया मिश्रा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, सचिन भैया के बहुत प्यारा कमेंट आए रहा, अभी जायसवाल भैया के बहुत प्यारा कमेंट आए बा, राजेश कुमार पटवा भैया के बहुत प्यारा कमेंट आए बा, मीनू वर्मा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा। और मुंबई से एक बहिनी कमेंट लिखी है, लेकिन कमेंट के आगे नाम ना लिखी है, इसे पता ना चलत बा कि का नाम बा। तो बहिनी, कमेंट लिखे के बाद में अपन नाम जरूर लिख दिया करें, काहे से केहू केहू के आईडी में नाम ना पता चलत। और ये एक ठो बहुत प्यारा कमेंट आए रहा काजल हॉट बहिनी के, सुमन ओझा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, और एक कमेंट आए रहा सुमन मौर्य बहिनी के रायपुर से, और ओमती वर्मा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, और ज्योति जागित्री बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, अजय कुमार भैया के बहुत प्यारा कमेंट आए बा, और सफीना बानो बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, और एक कमेंट आए रहा अवधपुरिया कार्टून से, और शकुंतला पांडे बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, और एक ठो बहुत प्यारा कमेंट आए बा लड्डू गोपाल के आईडी से, बहुत नीक लाग। नीलम वर्मा बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, और करमचंद जी के बहुत प्यारा कमेंट आए रहा, मारूफ अहमद भैया के बहुत प्यारा प्यारा कमेंट आए बा, और संगीता रानी बहिनी के बहुत प्यारा प्यारा कमेंट आए बा, और बलरामपुर से सीता बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा। एक कमेंट आए बा राहुल डिसाइडेड फ्री फायर भैया के, अंजना सिंह बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, सविता मौर्य बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, सीमा पांडे बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा। और सीमा पांडे बहिनी, कैसे हैं आप सब जनी? हम तो ये प्रार्थना करी थी आप सब जनी खुश होइहैं, मस्त होइहैं। प्रिया सिंह बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, शिवानी यादव बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, शिवा भैया के बहुत प्यारा कमेंट आए रहा, अतुल वर्मा भैया के बहुत प्यारा कमेंट आए बा, दिनेश कुमार भैया के बहुत प्यारा कमेंट आए बा, अनीता मौर्य बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, सीमा पांडे बहिनी के बहुत प्यारा कमेंट आए बा, और राजीव बहुते प्यारा कमेंट आए बा, राजकुमार भैया के बहुते प्यारा कमेंट आए बा, और संगम यादव भैया बहुते प्यारा कमेंट लिखे रहे, सनी गेमर भैया के बहुते प्यारा कमेंट आए रहा, प्रतिभा वर्मा बहिनी के बहुते बढ़िया कमेंट आए रहा, संदीप सिंह भैया के बहुते प्यारा कमेंट आए रहा, और विभा पांडे बहिनी के बहुते प्यारा कमेंट आए रहा। और जितना भी दर्शक भैया बहिनी के कमेंट मा नाम लिया गवा बा, सब जने वीडियो जरूर देख लिया जाए और कमेंट जरूर लिख के बतावा जाए कि वीडियो कैसन लाग। और जितना भी दर्शक भैया बहिनी हमार वीडियो देखत है और ई चाहत है कि हमरे चैनल आंचल कार्टून कॉमेडी में उनके सबका नाम लिया जाए, तो कमेंट में अपन नाम, अपन एड्रेस जरूर लिख दिया जाए। हाँ, ताकि अगले वीडियो में आप सबका नंबर जरूर आ जाए। तो चला फिर भैया बहिनी लोग, वीडियो कैसे